कब से हम खड़ी है, लेकिन अभी हमार सोनू आइन नाई। रुको ला, फोन करी कि जल्दी से आवे। अरे भैया, घंटिया तो जात बा, पता नहीं हमार सोनू फोन उठाइए कि नहीं। उठाओ जल्दी हो, उठाओ। हेलो सोनू, कहाँ पहुँचो तू? हम्मे बोलो, अरे जल्दी आओ, जल्दी आओ। ओ अपने नाई आया, देर लगा दियो। अच्छा जल्दी आओ, और आरी बगल देख के आयो, केहू देख ओख ना पावे तुम्हें। अरे हाँ, केहू देख ना पावे हो। अरे हाँ हाँ, हमहू तो बहुत दिन हो गए तुम्हें देखे, देखे नहीं हमार राजा, बहुत दिन हो गए। आओ जल्दी देखी तुम्हें, तरसत है अखिया हमार। हाँ, ये रहा रे, एक पिछवा आयो। हाँ, देख के आयो ध्यान से हमार सोनू। I love you हमारे करेजा, हमारे जान। आइ गयो हमार सोनू, हमार जान, तू केतना इंतजार करावत हो। हम यहाँ कब से यहाँ हम खड़ी अगोरत है अपने सोनू के कि हमार सोनू कब आवे, कब आवे। हमार अखिया एकदम तरस गए तुम्हें देखे बिना हमार रजऊ। कब से राह हम ताकत है कि अब्बे हमार सोनू अइहैं, हमार सोनू अइहैं। अब बहुत इंतजार कराया तू। कहियो हम रिसिया उसिया जाब ना तो ना आई मिले। हाँ, पहली चक्कर आए मिले तब इतना ये इंतजार करावत रही ने। एक तो बनवारी से वैसे चोरी चुप्पे आए बहाना मार के कि जान ना पावे, लेकिन आइंदा ऐसे फिर करबो ना तो हम ना आई मिले ना। हाँ, नहीं कि हम रिसिया जाब तुमसे। अरे हमार करेजा, तू तो तनिको भर नाय बदलो, वैसे के वैसे है तोहार भाषा बोली हमार जान। अरे तोहार दादा इतना लामे बियाह कइ देहेन कि हमें रहिया नहीं पता रहा, पूछत पूछत आवत है कैसो खान। यही नाते लेट होइ गए हमार मोटको, रिसियाओ ना, अगली बार आइब ना तो टाइम से पहुँच जाब। हमसे तू ना रिसवाओ, हमसे ना गुस्साओ हमार जान, हम तोहरे बिना नाय रह पाइब हमार करेजा। तुहू तो कहाँ बदला है, तुहू तो वैसे है। जब स्कूल में मिले कहत रहन, तबो तुहू लेट कइके आवत रहे हो। हम गुस्सा जात रहन तो हमरे पीछे पीछे लाग रहत रहे कि मोटकी ना गुस्सा, ये हमारे करेजा ना गुस्सा, अबकी बार आइब मिले तो तुमसे पहले आइब, हम तोहरे बिना जी ना पाइब हमार रानी, ऐसे कुल कहत रहे हो। लेकिन हमेशा ऐसे करत रहे हो, लेकिन अच्छा लागत रहा ना, हमरे सब मिला जात रहा, बोला बतवा जात रहा, जाए गोलगप्पा चाट चाउमीन खावा जात रहा ना, कितना मजा आवत रहा ना। उ कुल दिना जब याद करी था ना तो बहुत हमें तकलीफ हुआ था कि हम करम के फुटे रही कि हमार माई दादा ऐसे दलिद्र घर में हमार बियाह कर दीन। और जैसे हमार सदिया भय बा ना, उ बहुत दुष्ट बाटे, उ हमें नाई जानत मानत, हमसे प्यार नाई करत। अरे हमार करेजा, तू काहे परेशान है? अरे उ नाई जानत मानत, हम तो तुम्हें जानत मानित है, तुमसे इतना प्यार करित है। हाय देखो तोरे लिए कौन गिफ्ट लाई हमार करेजा। अरे हमार करेजा, हाय देखो तोरे लिए गिफ्ट लाई, एका ले ले हमारी जान। हम जानते हैं, हम जानते हैं हमारी जानी, हमारा जो हम करते दिल उल वाला गिफ्ट लेके आई हैं। तो ये हमारे जानू जैसे लाए हो गिफ्टिया ना, वैसे ही हमारे कनवा के लगा लगाए दे हमारे जानू ना। तो सुनो हमारे करेजा, ओका लगावे के लिए ना तुम्हें एक ठी चीज देख पर, एक ठी चीज। अरे तू एक ठी का, हमसे कहू चीज ले ला हो हमारे जान, लेकिन लगाए दे हो हमारे करेजा। हाँ तो मंजूर कइला। हाँ, हमें बस एक चीज चाहिए, वो गलवा पे। अरे ये तोरे शरम नाई लागत हो, हमरा लाज लागल है जब ऐसे कहला तू। अच्छा ले लियो, लेकिन लगाई दियो। अच्छा ये हमारे जानू, तू शादी ब्याह करो कि नाई हमारे जानू? अरे नाई हमार करेजा, देखो तो अबहिन तक हम आपन शादी ब्याह नाई करन और करबो नाई करब। हम कसम खाए रहन कि अगर हमार शादी हो तो तोहरे साथ है, ना तो हम ऐसे रड़ुआ रहब। समझू, तुमसे इतना प्यार करित है और करब, जिंदगी भर करब। अरे का बात करत है सोनू, तू अबहिन तक बियाहवे नाई करियो हमरे खातिर? हमें तो विश्वासे नाई होता कि हमसे केहू इतना प्यार करत है। अरे तू करत है हमसे प्यार, लेकिन हम नाई जानत रहन तू हमसे इतना प्यार करबा कि अपन शादी उदी नाई करबो। हम तो जानते नाई रहन कि हमसे इतना बेमोहब्बत प्यार करत है कि हमरा जन बनवारी है, वो तो प्यार के कदर नाई करतीन हमार। और कि तू है कि हमसे इतना प्यार करेला है, अपने जान से भी ज्यादा है हमार जानू। तब का हमार मोटकी, हमार करेजा, तुमसे तो अपने जान से भी ज्यादा प्यार करी थे हमार करेजा। हमें केउ चाहे कितना भड़कावे, बोले कि अरे वह मोटकी भैंस से का प्यार करत है, उ मोटिया यसबा वसिया, कि वह मोटकी में का बा, एकदम बदसूरत या ढोलिया नियन बाटे। लेकिन तू हमें बहुते सुंदर लागत हो, बहुते सुंदर लागत हो काजल राघवानी खानी। भले हमरे सब इतना बुढ़ाए गए, 40-45 साल के होइ गए है, लेकिन हमरे सबके अभी दिला जवान है, जवान है। आओ हमार मोटका, हमार करेजा, आओ हग कइ लेवा जाई हग। बहुत साल के बाद देखन है तुम्हें हमार करेजा। अरे तुहू जैसा है सोनू, तुम्हें घर से हग वग के नहीं आवे के रहा। एक तो इतना लेट अइबो करे और यही बीचे तोहरे हगासो लाग गए। अगर केहू आके अब्बे देख ओख ली तब हो जाई ही बवाल। जल्दी जाओ और एक बीचे भागो, हम नाई हगे वग बाटे। हम हग के आए अपने घर से, ठीक बाटे? तू जा हग के आ, हाँ, नहीं के। अरे हमार मोटकी, हमार करेजा, हम घर वर से हग के वग के आ हई, हम हगे के बात नाई करी थे। अरे हमार मोटकी, हम हग के बात करत है, हग के, हग के मतलब गले मिले के, हाँ। अरे हमार करेजा, इतना साल के बाद तुहें मिलत है, इतना दिन के बाद तो गले मिले के बनत है ना। आओ ना, गले मिल जावा जा हमार मोटका, हमार करेजा, आओ ना। अच्छा, गले मिले कहत रहे हो, हमें तो लाग के हगे कहत रहे हो, हगे के। उहे हमरे गुस्सा लाग गए, हाँ, कि हग वग के घर से आवे के चाही। और हमहू तुमसे इतना साल के बाद आज मिलत हई, तो हमरो मन कहत रहा गले वले लगे के, लेकिन हम तुमसे नाहीं बोल पाएन, हमार सोनू, हमार जान, हमरे समर लागत रहा। तो हमार जानू, हमरे लाज लागत रहा, हमरे लज्जा लागत रहा, ई नाते हम नाहीं कहेन हमसे गले मिला का। तो चलो अपने लोग गले मिल जावा जा, ठीक है? अच्छा सोनू, अब रहे दो गले मिले, बहुत भई गए। चलो अपने अपने घरे, ना तो केहू देख ली ना तो जाने भगवान कहत हई, बवाल हो जाई बवाल। अब चलो हमार सोनू ना, ना तो केहू देख ली, अब कहियो और आवा जाए ना तो फिर मिला जाई। अरे हमार मोटकी, जब ते जाए के नौवा लियत है ना तो हमार करेजवा धक्क से हो जात है। करेजा, अबहिन कहाँ तुहें भर निगाह देखन, हम्मे देख लेते हमार करेजा भर निगाह। तो देख लेवे दे मोटकी, अब पता नहीं काहे कब मिले के बदा हुई। हाँ, देख ले दे, चुपचाप मार के रहो। अरे ना हो, ये ऐसे ना ताकाओ, हमरे लज्जा लागल है जाने भगवान, हमरे समर लागत बा हो, ये ना ताकाओ। साथिया नहीं जाना कि जी ना लगे, मौसम है सुहाना कि जी ना लगे, साथिया नहीं जाना कि जी ना लगे। ये हमार करेजा, तू ही एक गाना सुना देना, हमार जाने मन, हमार महबूबा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। कि जवन लइकी के खुला खुला बाल होखेला, लइका फसावे के चाल होखेला। कि जवन लइकी के खुला खुला बाल होखेला, लइका फसावे के चाल होखेला। जब लगावेलू तू लिपस्टिक, हिलेला यारा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, हाय, कि जिला टॉप लागेलू। कमरिया, आहा, कमरिया, आहा, कमरिया करेला पाला, जिला टॉप लागेलू। अच्छा ये चला हो ना हमार सोनू, चला हो हमार जानू, नाहीं तो केहू आ जाए ना तो कहत ही बवाल हो जाए बवाल। अच्छा ये हमार करेजा, जाए से पहले ना एक चुम्मा दे के जाओ हमार जाने मन। अरे ये हमारे सोनू, जब तू चुम्मा वाली देवे के बतिया कहला ना, तो जाने भगवान कहत रही, हमरा लज्जा लागला, शर्म लागला। लेकिन जब इतना प्यार से मांगत है, तो काहे ना दी अपने रजऊ के? हमसे इतना जे प्यार करता है, अपन शादी नहीं कैसे, तो ओकरे लिए हम अपन जान भी दे सकित है, हमार जानू। आय हाय हाय हाय, वाह रे वाह, चुम्मा, कितना मीठा चुम्मा रहा तोहार हो हमारी जान। पूरा 12 वोल्टेज के झटका मार दीस पूरा। ऐसन वोल्टेज झटका मारे बा कि पूरा देहिया एकदम झनझनाई गया हमार करेजा। सरऊ, तोहार देहिया बहुत झनझनान बा, सुकून में आए बा ना सरऊ। अब रुक जा, रह जा, तोहार देहिया बन्ना ही गरमवा के भेजब, तो हमरा बनवारी नाम नाई। अरे बाप रे बाप, झिनकुआ के बप्पा कहाँ आए गए? अरे मोरी मैया हो, अब का होई? अरे बड़ा गजब होई गए दादा। अरे जा सोनू, भागो यहाँ से, भागो तू। का होत बा मटका यहाँ? का होत बा यहाँ? गुल छर्रा उड़ावे यार मटका भैंसिया है, गुल छर्रा। घर से तो कह के आ रहो कि झिनकुआ के बप्पा खेत देखे जात है, खेत देखे जात है, और यहाँ आकर हर एक पिछवा का कर दिया आज में सथिया है? बताओ मोटकी, बताओ मोटकी भैंसिया, जवाब दे, हम यहाँ का करत है? अरे हमारे झिनकुआ के बप्पा, तू गलत सोचते हो, कुछ गलत ना सोचियो। अरे झिनकुआ के बप्पा, तू जनते हो नाई, हम ऐसे आवत रहन खेतवा देख के ना, तो ये आदमिया अरहरिया छिमिया तूरत रहा, तो देखनइये के नाई हुआ अरहरिया बोए बाटे, तो ये मिनहा कहत रहन कि तूरो ना होगा छिमिया ना, हम जाके बोला लाइब देखरहिया के। तो उहे हम कहत रहन बनवारी जी, और हम कुछु नाई कहत रहन, चिन्हित ना हम आदमिया के होई। ये मोटका, केतना झूठ बोलबू तू हमसे, हाँ? केतना झूठ बोलबू? ई देखना, ये खेत हुए मोटका भैंसिया, हाँ? झूठैनिया झूठ बोलत हो, तुम्हें खुद नहीं पता बा केकर खेत हुए, और देखना ये के नाम लगावत हो, हाँ? चोटैनिया, पकड़ गए चोरी करत है। बताए दो सही सही किया हुआ ना, कि इतना ही कुटाई कूटब, इतना कुटाई कूटब ना, कि कोई तोहार झूठापन भूल जाई, मोटका। इतना मारब ना कि सुधरे जाबो तू, बुढ़ाई गयो, लेकिन तोहार आदत नहीं छुटा बा, हाँ? छिनरियो। अब तुम्हें तो अपने घर में हले नाई देब मोटकी भैंसियो, हले नाई देब, कि तो एकरा संगरी जा, कि तो तोहरे महतारी बाप के बोला के भेज देत हई उनके संगरी, जाओ हमरे घर में तुम्हें कदम नाई धरबो मोटकी भैंसियो। और जवन तोहरे बाप के नीक नीक बिटिया रही, ओका अंते जगह भेज दीन, और जवन खूसट बिटिया रही, छिनार बिटिया रही, ओका हमरे घरे भेज दीन इनका बाप। रहि जाओ, रहि जाओ, आज तोहरे महतारी दादा के बोला के ना ही पंचायत कराई था, रहि जाओ आज। अरे बनवारी जी, हमें गलत ना समझो, हम कुछ नाहीं करत रहन, हम गलत नाहीं है हमार बनवारी जी। ये मोटका भैंसिया गदहियो हथनंदनवा, कहा तो है चुप्पे रहो एकदम से, जवानी घेरा बा तुहरा है। आ रही मोटकी भैंसिया गदहियो मिले अपना आशिक से यार, हर एक पिछवा। अबहिन तक ना हम तुहें बहुत बर्दाश्त करन, बहुत बर्दाश्त करन। ताश खेला, दारू पिया, गुटखा खा, सुरती करा, सब कुछ बर्दाश्त करन, लेकिन अब ई हमसे ई ना हो पाई, आके हन्ने अनाचार करत है यू। ई हमसे ना हो पाई, हमरे पेट पीछे आके रंगरलिया मनावत है मोटकी भैंसी, अपना आशिक से मिले आवत है, आशिकी दीवानगी चुम्मा चाटी करत है भैंसियो। अब ना, अब तो तुहें बनवारी नाई अपने दिल में घुसे दिया, अपने घर में जगह दिया। हाँ, अब जाओ अपने ही महतारी दादा घरे रहो, कि तो यह छिनरा घरे रहो, आशिकी दीवानगी जा कोई झारो कहूँ। अरे झिनकुआ के बप्पा, हम्मा माफ कइ दे, माफ कइ दे हमरे झिनकुआ के बप्पा। अब आइंदा से कब्बो वैसन काम नाई करब, हमारे झिनकुआ के बप्पा, माफ कइ दो हमारा जाऊ। अच्छा ये बनवारी, माफ कइ दो हम्मे, हम्मे माफ कइ दो, इनहू के माफ कइ दो। अब कब्बो ना आई मिले, कब्बो ना आई मिले। हम भूल जाब कि हमरे जिंदगी में केहू रहा, कि हमहू केहू से प्यार करत रहन। भूल जाब बनवारी, भूल जाब। चुप सारे चुप, कुत्ता कमीना, हमरे मड़के से आ रहन मिला रहर के बीच में, कुत्ता कहीं कहाँ के। आहिन ओकर आशिक बने, आशिक बने आहिन, ससुर न है। ऐसन मारब ना कि अँखिया दिदवा फूट जाई, कौने मेहरारू लड़की के ऊपर आँख देखे लायक नाई रहबा। हरामखोर कमीना, फिर अइबे हमरे मेहरारू से मिले, फिर अइबे। अरे मोरी माई रे, अरे मोरे दादा, यहाँ से निकल ली तो चुप्पे से, ना तो हमहू कूटी जाबे। जात है घर में, दरवाजा बंद कइ के रहब रे मोरी मैया, ना कूच उठब कूच। जब हमरे बनवारी गुस्सा ठंडा होई तबे बाहर निकलब। अच्छा मोटकी चल निकल, ना तब तुम्हारी चटनी बन जाई, चटनी, मोटका भतार काटो। अच्छा अब हम ना आई मिले, हमें छोड़ दे बनवारी, छोड़ देओ।